बाबू, ई काहे मारा? ई काहे मारा? अरे भैया। बड़कन। का भाई जोगिंदर? अरे, इतना कुल ईंटा है साला, बड़ा मेहनत पड़त है यार। हैं? मेहनत तो हइये है यार। अब पता नहीं का ऊपर वाले कैसे ढोवा जाई? ढोए पड़ी भाई। हाँ। यार जोगिंदर, पढ़े लिखे की बात ना करो यार। हाँ? जब हो जब तो पढ़ाई लिखाई में लाइट डार देते हो। अरे कौन नौकरी चाकरी कइके अब तक बड़ा आदमी बन जावा जात, ईंटा ढोवा जात। बड़ा आदमी कौन में? मोदी जी कौन पढ़े बैठा है यार? तो मोदी तो चाय बेचत रहे। चाय बेचत रहे, तो हम तो ईंटा ढोइत है। अरे तो ना हो तो चलो, चलो ले चलो। चाय बेचा जाए, चाय बनाओ यार, अच्छा, शक्कर कब्बो ज्यादा कइ दो, कब्बो चाय पत्ती ज्यादा कइ दो। हाँ। महाराज ये चीन ना पाइयो। लेकिन यार बहुत ईंटा है। हमार तो हिम्मत पस्त होइ गई भैया। सुबह में ढो ढो हालत खराब होइ गई है। हाँ। दुइ ट्राली ईंटा ढोई चुका गया है। हाँ। अब ऐसे ना हो पाई भैया हमसे। ए बड़कन, ना हो तो ना पढ़ लिया जाए यार। बाकी बे पढ़ ए भैया। ये का है? ए भैया, यहाँ आओ तो। हाँ। देखी बाबू। या बाबू, यहाँ, यहाँ। का बात है हो बड़कन? यहाँ भैया। आए थे भैया, बताओ। ये बताओ, ये कौन गाँव है? ये साहिबागंज है। साहिबागंज हो? हाँ। अच्छा। तो गाँव से का लेना देना भाई? अरे काम है भैया, तो भाई तुम पूछे कौनो, ये बताओ, कौन काम है? गौवा में, यहाँ सुनो, पहले हमार बतिया सुनबो। हाँ, सुनाओ। ये गौवा में यहाँ कौनो पढ़ा लिखा है? हमरेन से ज्यादा के पढ़ा लिखा है यार? हम लोग मास्टर रहेन यार। मास्टर अरे रहे। यार, मास्टर तो ईंटा उटा ढोवत हो तो घर के काम है भाई। घर के काम है भाई। अच्छा। हाँ। हाँ। अब का करा जाए, कुछ मेहनतिया राय करा जाए तो। तो ये बताओ। छुट्टी रात, संडे रात तो कहीं ईंटवा ढोए डारा जाए। तो काम हमें रहा, तो मास्टर हो तो हमें मास्टर के काम नहीं चाहिए। तब कौन काम तुम्हें चाहिए? हमें चाहिए न्यूज रिपोर्टर काम है हमार। यह लियो। हाँ। यह है तो। आज तक भैया हम ही रहे न्यूज रिपोर्टर वाले यार। अच्छा। और का? हाँ। हमें लागत तो नहीं है। बीड़ी बा मार लाइट आई तो तू देख ना पाए हुई हो। यही नाते छोड़ दिया गया कमवा वो। अच्छा। बीड़ी बा तो छोड़ दिन काम। अच्छा। और का? हाँ। तो हमें न्यूज व्यूज के शूट करे क है? आज भी आज तक वाले फोन करते रोज डेली। अरे यार, लेकिन अब वीडियो ना डाले सना, तब कैसे करा जाए काम? ई मारे नहीं काम किन भाई। अब हमें लागत नहीं है, तू वो चलावा देख के। अरे एनडीटीवी वाले भी कलियां घेरे रहे घरा, कलियां। अच्छा, अच्छा। हाँ। कि भाई तू काम करो। हाँ। लेकिन अब न्यूज रिपोर्टर बहुत बढ़िया है। और का? अच्छा, चलो भैया, न्यूज रिपोर्टर तो मिल गए। अब हमें कैमरा के काम रहा, कैमरा जे शूट करे तो ओके काम है। कैमरा मैन हम बहुत पुरान है। हाँ? हाँ। अच्छा। बाहुबली पिक्चरवा देखे हो? हाँ, हाँ। तो बाहुबली पिक्चरवा का शूट करे लिए हम ही लगा पहले फोनवा। अरे बाहुबली पिक्चरवा तू बनाया हो? और का? बनाया नाहीं, बनावे कहाँ मिला? ये बनावे ना पाई। हाँ। फोनवा पहले हमरे लगावा। हाँ। कहीं शूटिंग या कही दियो। हाँ। तो हम वही निकरल रहा घरा से। हाँ। बस यार, भैंसी हमार बच्चा दे दिहिस। ओ। बस वही बाज गए, बस कट होइ गए मामला। अच्छा। लेकिन अब बताओ, बहुत पिक्चर बनाए हैं, शूट करे हैं यार। सही कहा था। अरे क्रिस 3 के, अरे यार। क्रिस 3 नहीं रहे भाई। चुप रहो यार, हम तीसरा से पूछा चाहिए थे कि मतलब वो सही कही कि नहीं। अरे तू हमें इनका नौकरिया दो, बहुत बढ़िया काम करके दिया जे न्यूज, अच्छा। ऐसे ऐसे न्यूज ले आवा जाए ना, हाँ। कि आज तक तोहरे स्टूडियो में चला ना होई। अच्छा। एक काम करो, तुम्हें बाहर हाँ। भाई तो जाओ, हम लोग ना, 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 तोहरे बात ही भैया बिल्कुल भरोसा है। गाँव में आए हो तू, हाँ। तब तोहार काम करे कहीं। ऐसा है, तू अपन हाँ। नाम पता बताओ। लिखाओ जो। आधारवे भेज देबे व्हाट्सएप पर, तू काहे परेशान हो? तुम्हें इनका नौकरिया दियो बस है। ठीक है, हाँ, आधारवा भेज दियो, हैं? हाँ। ओकर बाद में यहाँ तू अपन नंबरवा हमें दे दियो। 101, लाओ डायल कर दी, लाओ। नंबर डायल करो यार, जो लाओ, लाओ, लाओ। हाँ। देखो भैया, ठीक ठाक से बनायो। हेलो। सब जाना ठीक था? ठाक है। हाँ। अरे तब कैमरवा वैमरवा कैसे? कैमरवा हमन के पसवा ना है। यही तो कैमरा दिया बा, वही तो आधार वाधार तार लिए हैं। अच्छा, कैमरा दो भाई। कैमरा तो हाँ लेके भाग जाबे का? नाही, आधार से हो जाते कि मतलब कैमरा हमारा सुरक्षित है। अच्छा, ई वाला अच्छा। घर देखा तो ना, ई घर हमारे लोग। अरे यार, ऐसे बहुत घर सुनो बताई। हाँ। एक जगह हम दिए हैं मैं, और नाम पता नहीं, हम लेके भाग गो हमारे कैमरा। यार, और बाद में हमें चार बार पूरा जौन देखात है, सब हमरहिन के हुए भैया। अच्छा, अच्छा। ये रोड किनारे जितना जमीन है, हाँ। खाली तो एक, चाहे जहाँ पूछ लियो कि जोगिंदर और बड़कन के हो। चल, उतार दो बाबू। तुरंते बताई दी। चलो, ठीक है, ठीक है, ओके। ला। ये कैमरा हो? ये तो बहुत छोट कैमरा है यार। अरे यार, दुनिया में कितना बड़ा कैमरा है यार। अरे यार, तुका लागत है छोटा बा, अंदर बड़ा है। सुनो, सुनो। न्यूज के काम करे के है, देख लियो पहले आन वान के, आन वान है, बस तो उधर ले लियो। देख लो भाई, इतना बड़ा कैमरा, ये बड़ा बड़ा कैमरा चलाए थे हमरे जोगिंदरवा। खाली मूड़ मूड़ आवे के चाहिए। हाँ। सुनो। मूड़ मूड़? हाँ। और ओकरे बाद में यार, और जैसे मुँह से बोले वैसे शूट कर लियो बस। सुनो, हम बताई, शूट रखो, बताई रखो। ये तो बहुत बच्चा है यार। ऐसा है ना भैया, जोगिंदर। शूटिंग करे के हमें ना तू बताओ। हैं? यह शूटिंग करत करत बरवा पाक गवा। अच्छा। दो चार बार पाक गए हैं भाई, ज्यादा ना पाका है। पता नहीं कहाँ कहाँ के बार पक गए हैं, बताओ। अरे यार, अब का बताई यार, अब कुल बात बताए जरूरी थोड़ो है। मिलाए के भैया कमवा करे के है। काम नहीं। ठीक है, लियो यार, लियो कैमरा लियो। कैमरा बहुत छोटा है तो, हाँ। कुल मिलाए के नौकरी से मतलब है, ओमा कैमरा से ना मतलब का, तनख्वाह तुका देवे। ये इतना बड़ा बड़ा कैमरा चलाई अरे है। तो कुछ तनख्वाह देवे। कुछ एडवांस दे देते तो ज्यादा अच्छा रहा। कुछ पैसा दे पड़ी भाई। हैं? कुछ पैसा दे पड़ी। अरे यार, पहले तू शूट के मैं थोड़ा देखाइबो आपन। अरे भाई, जइबे कौनो खिया, तेल पेट्रोल के दाम लागी। हाँ। उ घर खेत बेच के लेके जइबे, कुछ पैसा दे पड़ी भाई। हाँ, कुछ ना कुछ तो दे दियो, ताकि हमें इनका भरोसा रहे कि हाँ, हाँ। अरे जब ये लगा। भाग जाओ तो हम का के लेबे? चलो ठीक है, अच्छा। हाँ। कवन में धई जात है हो, धई तो गवा लागत है। छोट कैमरा तो कब्बो चलावा नहीं गए, तब का पता रहे। नहीं, नहीं, हम चला लेबे, परेशान ना रहो। हाँ, चलाओ, हम चला लेबे। धरे भैया कुछ पैसा? ना। ना, इधर ही पैसा। तो मोबाइल पे मार दियो पैसा भाई। हाँ? नंबर हो जाए, नंबर पर मार दियो। अच्छा, अच्छा। नंबर मिला के मरवाए लो, मार का दियो यार। इसके जरा निकालो तो हो। कहाँ यार? वही नंबर पर भेज दो भाई। अच्छा, अच्छा। हाँ। स्कैनर निकालो, स्कैनर। याद है भैया, 100 रुपया पे कई दिन तोरे भैया। 100 रुपया पे करत है, लागत है 100 रुपया में का होई यार? तब भैया कितना बताओ? कम से कम 5051 रुपया करो, शुभ काम करे आई थे। अब ऐसा है, तू काम दे दिया, पैसा पे कर दिए भैया। अब काल बढ़िया बिल्कुल न्यूज बिल्कुल ताजा, हाँ, झमाझम लेके आओ। एकदम ताजा न्यूज, हाँ, परेशान ना रहो। पैसे चिंता ना करो। हाँ। पैसा तो बहुत मिला था, लेकिन बस एक क्वालिटी तो हम देख लेबे। चलो ठीक है, ठीक है, हाँ, और सुनो। हाँ। बढ़िया ढंग के कपड़ा वपड़ा पहन के आयो। अरे शेरवानी धरा है। बस शेरवानी ना। सदियम शेरवानियाँ पहने, वही शेरवानी पहन के जेबे न्यूज। ऐसा है, बियाह शादी नाहीं जाए का, सुनो। ले टपाटप न्यूज, ले अरे, टपाटप। सुनो, बियाह शादी नाहीं जाए का है। हमरे हिसाब से चलबो कि अपने हिसाब से नहीं, नहीं, चलबो? तोहरे हिसाब से चलबो। तो ऐसा है कि कुल मिलाए के पैंट शर्ट पहन लियो, जींस वींस पहन लियो, टी शर्ट पहन लियो, चल जाई, लेकिन झमाझम बिल्कुल। हाँ, हाँ, एक नंबर न्यूज, चलो, और चलो, चलो, उठाओ कैमरा। ठीक है। हैं? ठीक। ए, देखो, अच्छा लागित है यार। अबे, कितना अच्छा लगे, ये कितना बढ़िया लागत है ये। हाँ यार, लागित है। एक काम कर, देख बे, हाँ। ये रोड देख ले। हाँ। ऐसा ते बनाए दे कि एके अंदर में एकदम ऐसा लागे कि सुरंग है। और टूटा है रोडवा, कवन मेरे यहाँ के प्रधान है भैया? और हम बुराई के थे प्रधान के, ऐसा लागे कि एमन सुरंग है, एमन कई हाथी पार हो जाए, ऐसा दिखाई दे। हाँ, रुक जा, रुक जा, दिखाई तो, दिखाई तो, चलते रहो। दिखा तो बढ़िया। बहुत बढ़िया दिखा दे तो हाँ। पूरा इन नली वाली खोद दे, खोद दे, एकदम दिखाई दे, हाँ, एकदम चीरत जाए दे, चर, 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 चर। हाँ, सिर्फ नलिया दिखाई चाहिए, हर बार कुछ ना, सिर्फ नलिया दिखाओ। हम ऐसा आज न्यूज रिपोर्टिंग करे दी थे ना, हाँ। कि एक प्रधानवा हथवा पैरवा जोड़ी हमसे, कही माफ कर दो भैया, पैसो प्रधान से खाई लेबे और उनसे सरोज जोन खाइब जोन कमाए, समझ लो। चलो, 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 बस एकदम तालाब दिखाई दे, सिर्फ अरे पूरा तालाब में दिखा ऐसा ले। लगे कि नदी है। और हाँ। चेहरवा हमार लप लप जूम किए। ले यार, ले। अब देख, हम ही ज्यादा दिखाए, हाँ। ताकि ऐसा लागे ना कि हम ही कुल हने मन, ठीक है ना? हाँ। और जब हम न्यूजिया करबे ना, तो चेहरवा हमार लप लप स्क्रीन में दिखाई। अरे यार, ले। क्या करे? ले, गढ़ावा दिखाई। गढ़ावा दिखाई। अले। हमार चेहरवा दिखाई। ले, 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 गढ़ावा। तो चल, हम चालू करते हैं। हाँ। तो भैया लोग, हाँ। आज की बड़ी के न्यूज सबसे बड़ी, ई गढ़ा देखो, दिखाओ गढ़ावा। हाँ, हाँ, दिखाई थे, दिखाई थे। सबसे बड़ा गढ़ा, यहाँ के जो प्रधानवा है, हाँ। बहुत काम नहीं करावत है, कुछ काम नहीं करावत है, सिर्फ पैसा खात है। और वो बर्बाद है जी, बर्बाद। रुका रहो, प्रधान कहिए हाथ तो काटा, अब हम लोग का। ई गढ़ा पहले दिखाओ, जोगिंदर। हाँ, हाँ, ले, दिखाई थे यार। अब सबसे बड़ी ब्रेकिंग न्यूज आज, आज तो जोगिंदर भाई ऐसा ब्रेकिंग न्यूज बनाए थे ना कि हाँ। अब तो तहल नहल। ओ जनता, आप बताओ चच्चा कि यहाँ जो प्रधान है, गढ़ा करे है, तो प्रधान के बारे में तू का कहा चाहते हो? बदतमीज। प्रधान, अरे, प्रधान के बारे में का? बदतमीज हो जाए। अरे, अरे। अरे चच्चा, हम खड़े होते हो तुम, प्रधान से पूछा, प्रधान हम भी है यहाँ के। प्रधान, और क्या? ए, चल, चल, ए, चल, चल। रुको, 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 रुको भाई, रुको भाई। निकोल क्या बोला था जिनका हम? सुन कैसे, सुन कैसे, बदतमीज सुझा तो लोग है। मार तुम काहे कर रहे हो भाई? बुराई काहे करते हो? गड़हा कर दियो तुम यहाँ पर। हम गड़हा कर देने? हाँ? ये बारिश में गड़हा हुआ, हमारा गड़हा करना हुआ। तो तुम्हें काम ना करावे चाहिए। तो काम कराएंगे, जब बजट आएगा तो करेंगे, वैसे करेंगे। बजट नहीं आया का? अभी किधर बजट आया? कौन कहता बजट आया? हाँ, हाँ, हाँ। बजट? बजट तब ना आवा है। पता लगाओ जाके। का यार, बड़का मार करत हो यार? जाके बीडीओ से पूछो ना, बजट आया कि नहीं आया? तो बजट ही ना आवा है। चलो तब जाओ। ये रुचि देबो? जाइए वहाँ जाँच कीजिए। बजट ही ना आवा है भी। अरे यार, हमार तो साले हालत ये खराब हो गई। हाँ सर, जी, जी, जी सर। नहीं, नहीं सर, वो दो बंदे को मैंने भेज दिया शूट के लिए, वो बहुत बेहतरीन रिपोर्ट लेके आएगा सर जी। नहीं, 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 वो बहुत गजब कराएगा। नहीं सर जी, ठीक है, मिल गया, मिल गया। मिल गए, फिर मिल गया, दो बंदे मिल गए। हम अभी रिपोर्ट लेके आ रहे हैं, तुरंत लेके आ रहे हैं हम। ठीक, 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 ठीक। ए भैया। हाँ, मेरे को रिपोर्ट दिखा दो जरा। रिपोर्टिया यार, बहुत मारा गया भैया। कौन मारा? अरे, बहुत मारा गवा गए हमरे सबके। कौन मारा गया? प्रधान बहुत मारी थी यार। काहे मारी सब, आओ, बताओ यार। अब वो गड्ढा बड्ढा न्यूज दिए रे। हाँ। अरे, अब कहीं से वीडियो कैमरा, वो वीडियो नहीं। मेन दिक्कत तो ये हमरे जाना नहीं, इतना प्रधानवा वही खड़ा है। और हमरे गड्ढा का शूटिंग करा जाता है, हाँ। गड़ावा का। हाँ। और कहा जाता है कि प्रधान के तो आज ऐसी तैसी हुई जाई। हाँ। बस वो यार, वो है रहा प्रधान, वही पूछा गया कि काहे ने प्रधान बनावत है, बस मारे लगा। तो यही करके कहा तो बाहुबली हम बनते हैं, बना रहे हैं। अरे तो किया का पता रहा कि प्रधान है यार। तो कहा तो ऊपर पास है नहीं, बहुत तो नीचे बस कहाँ डार देबो। हाँ। तब नीचे में दिखाई तो कहा तो ऊपर सही नहीं किया। अब बताओ। अब तो हमें मालिक तो हमारे ऊपर गुस्सा है। नहीं, नहीं, बढ़िया रिपोर्ट हमें दिया जाए। मालिक के चक्कर में गांड फाड़ दी प्रधानवा मार मार के। रुक जा, मालिक के फोन सुनो, सुनो। चुप रहा, मालिक के फोन आओ। हमने जैसे दूसरा रिपोर्ट बढ़िया लेके आए थे। चलो। मालिक के फोन आओ, तो सुनिए। हाँ सर, अरे आप परेशान मत होइए, रिपोर्टिंग इतना बढ़िया लेके आएंगे कि आप तबीयत खुश हो जाएगा, इनाम मुझको देंगे। चलो, चलो, दूसरा रिपोर्ट लेके आवा जाए यार। पहले मिल ले से यार, कौन में हाँ, सर, लेके है? हो गया। ठीक, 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 अच्छा, ठीक, ठीक। कवन में रिपोर्ट लेके बताई दो तुम्हें। अब तो ऐसा है, सुनिए। हाँ। रिपोर्टिंग ऐसा रहेगा कि पहले गांव के पब्लिक लोग से पूछिए, हाँ। ठीक है? हाँ। और उसकी राय लीजिए। कोई खुशखबरी वाला या हाँ, कोई खुशखबरी है क्या, घर में क्या हुआ रहा, क्या नहीं हो रहा है, ठीक है? शादी ब्याह चली खुशखबरी? ऐसा कोई भी चल जाएगा, लेकिन यार जबरदस्त रिपोर्टिंग लाना, ठीक है? जबरदस्त लावा पहले गाँव वाले तो पूछ लिया। और सुनिए, देखिए, प्यार से बोलना, नहीं जानते हो गाँव में बहुत ज्यादा है। चलो ठीक है, प्यार से बोलो। चलो, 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 चलो। बड़कन भैया। का भाई रे जोगिंदरवा? अरे कहा थे कि खुशखबरी वाला न्यूज दियो। इतना मारी थे प्रधानवा कि खुशखबरी तो चेहरे में निकल गए है। और ते कहा थे खुशखबरी वाला न्यूज दियो। ला एक काम करा जाए। पहले गाँव को पूछ लियो हाँ। कि का है, तो वही चलो न्यूज देके। और खुशखबरी न्यूज दियो यार। चलो, चलो। पूछो तो। ये आगे बैठा है। ए भैया। हाँ, बताओ। गाँव कोनो अच्छा न्यूज है, जैसे खुशी पैदा हो पूरे जनता में यहाँ? खुशखबरी कोनो है? छैलू घर है, लड़का पैदा है। अब ऐसे बड़ा खुशखबरी का हुई? खुशखबरी का? आज पूरे टीवी पे सिर्फ छैलुए दिखाई दे तो रखिया। चलो, चलो। छैलू, छैलू मेहरारू दिखाई दे, जाओ। चलो। मिल लो छैलू, चलो। चलो, मिला जाए। हाँ, चलो। सबसे बड़ा ब्रेकिंग न्यूज आज लिए पे। चलो। ए भैया, छैलू घर ही हुए? हाँ, ये हो भैया, आओ। आज हम न्यूज लेके, सुनन तो रखिया लड़का पैदा भय है। हाँ भाई। हैं? भाई। तो वही बारे में न्यूज लेके रहे। तो भाभी कहाँ गई? भाभी का करबू? तो लड़का तो भाभी के पैदा भय कि तोरे पैदा भय? अरे तो सार भाभी के लेबो कवरेज? अरे तो कौन रिपोर्टर बनाई सी रे तोरे कुल का? टीवीया पर नहीं दिखाई है ना? ये भाभी तो दिखाई दे भाई, काहे तू इतना गरमा? अरे तो भाभी के जाबे रे लिए तो कौन रिपोर्टर बनाई सी तो करे? अरे भैया, सुनो, पहले बतिया सुनो। बात सुन लो। हाँ, बस खाली आप बैठो पहले, अब हम नहीं, नहीं, सुनाओ, सुनाओ, बतिया सुनाओ। हाँ। हम पूरा राय तो से ले ली थी। हाँ, राय ले। आओ, बैठो, गरमाओ ना भाई, बैठ जाओ तू कुर्सी पे यहाँ। अरे, जो हम न्यूज कर, पूरा करो हम भाई, कवर करी थे, हम कवर करी थे। जोगिंदर, तू यहाँ हाँ, हाँ। कवर करो, हाँ, हाँ। ताकि इनके चेहरा दिखाई अरे, बस दोनों जाके अरे, उल्टा कहाँ लगाई दियो यार, यहाँ से कवर करो, यहाँ से। ठीक, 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 ठीक। भैया, तू गुस्सा हो ना, हम भाभी से नहीं पूछताछ कर, तू ही पूरा पूछताछ कर लेते, ठीक है? पूछो। तो भैया लोग, तोरा लोग सुनो, आज सबसे बड़ा ब्रेकिंग न्यूज हम लेके आए थे। हाँ। ब्रेकिंग न्यूज ये है कि आज छैलू भैया के बा लड़का। हाँ। तो भैया, ये बताओ कि लड़का पैदा करे भाभी का का समस्या भाई, ये बताई तो फटाक से। तू? हाँ, हाँ, शूट, हाँ, हाँ, शूट कर, शूट कर। अरे सार, अरे सवाल हुए रे सार, भाई, अरे करो सवाल हुए रे, के रिपोर्ट बनावे रे तोकरे? भैया, मार, के रिपोर्ट बनावे रे तोकरे? मार सारे का, मार। अरे यार, कैमरा थामी कि तू है थामी भैया, कबन लिए तो। अरे इतना बुरा मार दिहिस यार, का करे इतना दहिगर आदमी के लते मार खाए जात हो। अरे सार, लड़का पैदा की सब हम जाने। अरे अब लड़का पैदा किसी तो हाँ सर, बस, बस, मैं देख रहा हूँ। बात है, क्या आवत है भैया? हाँ, ठीक है, ठीक है, चल। हाँ, रिपोर्ट मैं तुरंत दूंगा, ठीक है। बाबू, अब तो खड़ा हो जा। हाँ, ये बताओ, रिपोर्ट दिखाओ जरा। अरे रिपोर्ट भैया बहुत नीक के शूट करे हैं। भैया, रिपोर्टिया तू कहाँ यहू से लिया आवा है, हैं? हाँ। यहू से लिया आवा है। का हुआ? अब की खुशखबरी वाला रिपोर्ट शूट करवाए हैं। का हुआ? एक मिलक लड़का पैदा भय रहा। हाँ। अब ये पूछिन कि भाभी कैसे पैदा की? बस इन्हें मारे लाग तो इन्हों शूट कर लिया ना। हैं? तो का पूछो कि जोन मारे लाग? अरे, बस सारे से ही पूछे ना। हाँ। कि बताओ भाभी, लड़का पैदा करे में का का प्रॉब्लम है? कैसन, कैसन? हाँ। बताओ। ला रुपयवा, रुपयवा देबो। हाँ, दी थे, दी। इनाम दे जाते हैं, इनाम दे। इनाम, इनाम। इनाम दे जाते हैं। रुपयवा, रुपयवा देबो। बाबू, ये काहे मारा? अरे भैया। दोबारा रिपोर्टिंग करे आयो। ए, अरे तुका इतना मार मारे, अभी तो कम मारे हम। सुनो। वो कुछ मारे तो मारे। अरे, हमारे नहीं, भाई, बाबा, साले, लो, मेरी चक्कर में जहाँ जा तो रिपोर्टिंग खराब कर।